अबे लौंडे। हाँ बाबू। सारा दिन ही मोबाइल चलाता है, जब वो अपने घूमरी पहुंचाया तो गुड़िया आई गया है। हाँ बाबू, जाए के तो चला जाब, गड़िया केका लिए आए है? केर गाड़ी मांग लिया है, क्यों देश उसका, जा, जा साइकिल ला दे, जा ले जाओ का, पहुंचावा। ता चलो ना ये लेबर, घंटा हम ना जाबो साइकिल उइकिल से। काहे ना जाबा? आज तू 2 साल से कहा था, दो पहिया लेब ले है, कोदा दो पहिया? चला अभी के चला जा, अगली बार लिया दे भाई। हम ना जाबो यार, तू दिन चल पहुंचा उचाई का बा। जा ससुर, जब हम आई बार बार आओ, जब तू कब जाबा तो के चीनी पहचानी। बाबू, हमका पहचाने वाले पहचानबे करी, जब तू गाड़ी ले लेबा तब हम जाबे ही ना। जब ना जाबा का पहचानी है, घंटा पहचानी है। बतिये तो तू सही कहा था, लेकिन हम साइकिल उइकिल ना जाबो। अबे लौंडे अभी गिरी चला जा, हमें यार अभी गिरी तबीयत खराब है, अगली बार से हम चला जाबे। ठीक है, ता तबीयत न खराब हो, तो हम जाबो न करी, हाँ, नहीं चला जा। मर मुराई जाबा तब पेंशन ना आई। चली लइके। मेरा धड़का धड़काने वाले आ गए, अब तो बाजा बजेगा, डोली उठेगी। बाप हमारे ना नीचे दे चाहिए बोरिया दे हैं आधा बोरिया, ऊपर से ऊपर गल्ला वाला दे दे हैं कोटा वाला, आधा घरे मिला के आधा कोटा वाला पानी दे दे हैं। हमका ले जाए में शर्म लागत है, बेड डाई का, बेड डाऊ तो भाई फोन लगाए हुए कि ले जाता है। चल थे हमका विदाई मिली, जौन होई देखा जाई। गर्मी लागत है, पेशाब कैली तब चली। अबे, अबे सनी, वो कौन साइकिल खड़ी करता है? वो मुतई का है, तो एकर चल गठरी से साइकिलिया रेल दिन जाए। चल, हाँ, चली जाए। देख बे, हमका तनी कुछ चीन्हा पहचानी लग रहे, तई तो नहन दुन्नू जाते रेल देते, हम पीछे से आवत ही। ठीक है, फिर हम दुन्नू जन जाते हैं। हाँ, हाँ, जा, जा। अरे यार, साइकिलिया कौन पेल दिहेस? अरे, ओमा गठरी लगी है। अरे यार, भैया, हमार साइकिल देखा का? हम का जानी यार, तार साइकिल, हम तार साइकिलिया रखावत ही का ही है? तू ही तो एक दिशा तो लगा था, तू ही चुरा के ले गया है। भाई, चप्पल देखा था, उतार के चप्पल, 25 चप्पल मारवा अगर चोरी लगा। सुसुरी रोड आए, हम आउब जब नहीं धर के। अरे यार भाई, साइकिलिया यहीं खड़ी के गए पेशाब करे, साइकिलिया कौन पेल दीन, पता नहीं। हाँ यार, वैसे तो हमारे गाँव बहुत चोरे हुआ है यार, बहुत तगड़ा चोरावत ही। तू ऐसे खड़ा रहा, साइकिल गया तो पता ही ना चली। हाँ यार, तबे तो हमार चुरा लइ गए। अच्छा, ये बताओ, ऐसे केकरे खिन जात रहे? राम सखा खियाँ। अरे यार, राम सखा का तो हमरे बबुआ के नाम बा। का कहा था यार? अरे कुछ ना यार, तब उनकर का लागे ही राम सखा था? हमार फूफा लागे यार। अरे यार, तो अच्छा ही बतावा। हाँ। उनके खिया उते उते नहीं का जल्दी? नहीं यार, हम उनकर खिया नहीं जाए, तो हम अपने मौसी खिया रही थी, जब पैदा भा रहे, तब 2 साल के रहे, तब गए रहे। अच्छा भाई यार, ये हमको पहचानते ही नहीं बा। ठीक है, हेरा फिर भाई, हम जाते यार, हम का जाने के लइके यार। अरे यार भाई, ठीक है, जा। हाँ, ठीक है। जा थे मऊ फिर। यार, अब तक वो आई नहीं लागत है, बताओ तो इतना नहीं लाग। हाँ यार, लागत हमहू का पकड़ा उकड़ा नहीं गो। या है आइन तो गवा। अबे यार, एका लइ जाके अपने घरे खड़ी कर यार, वो हमरे मामा का लड़किया आटे यार। अच्छा, हम अपने खिया लइके खड़ी कर दी। हाँ, अपने खिया खड़ी कर, और नहीं वो कुछ जान जाई ना तो जाई अपने मामा, हमरे मामा के हल्ला मारी कि हम चोरी करी थी। एका तो नहन अपने खिया खड़ी कर, बताए ना ओका, ठीक है? ठीक है, हम लइ जाते अपने खिया। हाँ, हम जाते घरे, हमरे खिया जाता है, ठीक है? नमस्ते फूफा। कौन फूफा? तोका हम चिन्हते नहीं है। अरे हम कल्लू के बेटवा है। अरे कल्लू के बेटवा है का? बैठा बैठा, वो तो हमारे रिश्तेदार हैं। अरे वो हमारे बाबू आटे। अरे यार बच्चा, जब उनके जाई थी यार, तू रहबे नहीं करता, तू कहूँ रहत का? हाँ हाँ फूफा, हम घरे नहीं रही थी, हम अपने मौसी के यहाँ रही थी। जब तू मौसी के यहाँ रहा था, तोका पहचान नहीं, तो तुमको कैसे पहचान गया? तोर फोटो ना बाबू हमका दिखा रहे ना, तोरे घर के रास्ता बता रहे, कहना करो कोई दी जाए, कबो तो चला जाए। अच्छा, हर बार गुड़िया तोरे बाबू घुंघरी में लेके आ रहे हैं, तोका भेजे हैं, लेके आया नहीं क्या? नाही फूफा, लेके आवत रहे हम, ओकर बाद रास्ते में लगी पेशाब, पेशाब करे लगे, पीछे मुड़ के देखे साइकिले कोनो चाँद देन, ओकर बाद देखी लड़के मिला, उससे पूछे है, हमार साइकिल ले जाना तो का हो, हमसे बहस के लड़ाई लग हमसे हो। तोका ध्यान दे चाहिए, हमार गाँव जो ना बहुत चोर से पूरा भरा है। हाँ फूफा, बहुत चोर है तोरे गाँव में। अरे, ई तो आई हमरे बाबू लाए बैठ गया एकदम बगलिन। ऐसे मुँह छुपाए के नहीं, तब वहीं यही बताई कि साइकिल हमहिन चोरवाए, लफड़ा हमहिन से करे रहा। अरे यार फूफा, ये लड़का उन्हें हम पहचाने देखा, बुलावा तो तनी के। अरे इतना बेटा उन्हें, ए लौंडे, यहाँ आओ। अरे फूफा, ये रहन जौन हम पूछे रहे साइकिल के का भैया, हमसे लफड़ा उफड़ा करत रहा ना, बहस वहस करता ना हमसे। अरे यार भैया, तू का सर यार झूठ बोलता है यार, हम तोका पहली बार देखते ही यही। भाई तोसे मिलते ही तो हम तोका कहाँ मिल गया रे जौन तू हमको पहचाना था? देखा था ना चप्पल ही चप्पल, चार चप्पल मार, बतावे फूफा साफ साफ बात। का बे लौंडे, कैसे इनका साइकिल चुराए हैं? देखा बाबू, हम ना जाए कैसे साइकिल चुराए, हम जात रहे, एनहुन हेरत ओरत रहे ना, हमसे मिले, केन साइकिल तुहन लीना यार बाबू, मान ला रोडी पे आदमी, हर आदमी आवत जात है, पता नहीं के लइ गा, हम का जानी। नहीं फूफा, ई हमका हुआँ मिला है, इहू हाथ लागत है हमका। मऊ लगा था चोराए होबे के, चार लौंडे टहरत रहा था, पक्का चोर है के चार लौंडे जौन है। अरे यार बाबू, एकरे 2 टका आदमी के चक्कर में तू हमरे ऊपर शक करता, वो अपने बेटवा के ऊपर। इतना तो कौनो सौतेला बाप रहत, वो नहीं करते जैसे तू हमका चोर बोला था यार। चुप रह बेटा, रो जिन, रो जिन। अरे फूफा, ई कला करता है। ए, चप्पल देखा था ना, मारा 25 चप्पल, फिर देखा तो मगरमच्छ की नाईं आंसू बदबदाई गिरत, ये कहा था कला करती है। औ ना तका यार, देखात तो नहीं बे। ये सब अंदर से फीलिंग किन जा सारे। अरे यार, तू टेंशन जिन ला, तोका हम साइकिल से सेकंड हैंड दिवाई देते ही। चला देवाई दे हमको साइकिल, चला। मतलब आए बस। हाँ बेटा, तू ही रहा, हमके साइकिल देवाई आवत है यहाँ। हाँ, हाँ, जा देवाई दे, कौनो खटारा सटारा, ई ऐसे का पता पुरान सुरान टूटा ही लेके आई हो, ये बतावा था कि हमार साइकिल चुराई ले। चला हम देवाई जाते हैं, ई घरे रहा, हाँ। हाँ, ठीक है, हम ही जा। फूफा, साइकिल तनिक अच्छी वाली देवाया। एकदम लल्लन टाप यार, तोहरे भंगार से बढ़िया साइकिल रही। चला। भंगार ना क्या हमरा साइकिल फूफा, हमरे बाबू मरते ना, ना ता साइकिल ले ना हम। अच्छा, चला ठीक है। हाँ, चला देवावा। लखन, कहाँ बाटा यार? का चाचा, लखन नहीं आए, उनका बेटवा आई। लखन कहाँ है? बजारे। आ तो उन्होंने काम ही है। अरे यार, बेटा उन्हें नहीं कुछ कम है तो 100-50 कम करा ले। बापा इतना कंजूस है ना, 10 रुपया ना कम करिया। आओ, आओ, तो उन्होंने काम है, आओ। अरे फूफा। का बे? अरे हमार साइकिलिया। अरे तो का मुड़ब चिल्ला, आराम चिल्ला ना। अरे तो वो साइकिलिया हमार बा बाटे। अरे तोरे सही से देख ले, तोरे ना। हाँ, हाँ। हाँ, रुक। ए, हियाँ आओ, तो हियाँ आओ पहले। अरे यार दीपक, ई तो उहे लौंडवा आटे जेकर अपन लोग साइकिलिया चोराए रहे। लागत तो उहे बे यार। हाँ, उहे हब्बई आटे। हाँ, उहे है यार। चलाओ देखी केतना खाती बुलावत है, लागत चला, है। चलो, हाँ, चला। लागत है पता चली गवा। लागत ये पता चली गया। आवा चली। एक बार तो और सही से पहले देख ले, साइकिल तोरे ठीक ना आटे। अरे हाँ यार फूफा। अच्छा यार भैया, तोहरे बाप से कह रहे साइकिल खरीद दे के, बेचत आहे कहाँ पर साइकिलिया? साइकिल का खरीदबा, साइकिल तो हमरे आटे। का यार? कहाँ इनका आटे? हमरे बाबू लिया है, का बेचे खातिर रखे हैं। यार, अबे बेचे खातिर लिया यही। अरे यार, हम पागल है का, साइकिल हमार आटे। अरे यार भैया, तू पागल ना है, वो साइकिलिया हमरे बाबू बेचे खातिर लिया आए हैं। और तू जौन झूठे हमरे ऊपर चोरी लगावत है ना, तोका मारबो करब वहीं। कबे तो कैसे मार दे जब कहा था हमार साइकिल अटे तो? रुक जा, इसे ना माने, रुक जा, पुलिस बुलावत है। हाँ, लगा पुलिस बुलाओ। अरे भैया, पुलिस ना बुलावा, साइकिलिया हमरे लोग तोहार चोराए रहे। और बता पूरी बात। और कहा बेटा, रहन हुए, हमका लोग कहबो भा रहा। हाँ चाचा, सही बात है, हटाई। देखा फूफा, हम कहत रहे ना, तोहार लौंडा चोर है, तबे हम ओसे पूछे हमार साइकिल का बे, तबे गरमाई गया हमरे ऊपर वो। तबे ससुर हुए आनाकानी करते रहन, पूरी बात तबे पता चली के साइकिल चोरावे के मस्के बाटे। यहाँ पे लिया चलो बेटवा लगे तो। चल सर, तो चल। चला, हाँ चाचा, कह देब हम ओकरे सामने उहे साइकिल चोरवाए कहे रहन हमका लोग के। चला। चल, चल। अरे यार बाबू, हमरे ओकर उधर लिया गऊ है, उन्हां लतखोरवन सारन कहूँ साइकिल लेके मिल ना जाए, अगर मिल गए तो उ पहचान पक्का जाई। अरे पहचान जाई तो हम लातो खाबे। हमका ही बता, इनकर साइकिल कैसे चोराए है? इनकर साइकिल हम का जानी के चोरास बाबू, और हमका अगर केहू दोबारा कह देन चोरावी ना, इनका हम लात मार के घर से भगा देब, चाहे रिश्ता मामा से हमार टूट जाई। अबे तोर दोनों साथिन तो बताएन कि उन्हीं चोरवाए से। कौन साथी? हम इनका लोग का चीन्ही के अटई? तबे सारे तोरे साथे हम बचपन से चड्ढी बनियान में टहलत रहे जाते, हमका भुलाई गए, कहा था हम नहीं चीन्हित। अरे यार बाबू, हम का चीन्ही है ना, हम दोनों पता ना कहाँ से तू लिया आया। कब बे हम तोरे साथे के टहरत रहे चड्ढी बनियान? ससुर हम, बाबू हमरे नान के रहे, हमका घरन से ना निकले देते न, बताओ तो तोरे साथे टहरत रहे। का यार चाचा, तू घर में बंद कर रहे, हमरे साथे टहरे ना दे रहे हैं। टहरे देत रहे यार, बनियान नहीं पहनता, चड्ढी पहन टहरत रहा ना खूब। हाँ, तू चड्ढी बनियानी कबो कबो पहन लेत रहा। चड्ढी बनियानी की बात छोड़ा, तू साइकिल की बात कराओ फूफा, एक गठरी बोरी रही चावल भरा भर। कहा बा, एक बोरी ना है, 1 कुंटल रहन ससुर, नहीं तो पान धरा रहबे बा, मन बताओ ता एक बोरी रहन सिया सियान। एकरे मतलब तुहन सही में साइकिल और गठरी चुराए है ना? अरे तो का चीन्ही है, नहीं रहे, हम का चीन्ही, कबू आई है अपने किए जौन चीन्हबे। हम लोग सोचे दूसर के वही से रेल दिन ओकर साइकिल सहित गठरिन। साले हरामखोर ने तब ये लखड़ाइन करते रहे, घूमट रहे तो कुछ नहीं बोले, अब तो चोरी करे लागे ससुर नहीं तो।